सरकार तुझे क्या खिलाता है बसंती, बहुत खूबसूरत बन गई है रे बसंती। ए गब्बर, हम बसंती ना होई, हम मंदोदरी हई। अगर हमरे रावण जान देंगे ना, तोरे गँड़िया में बांस पेल देंगे। बसंती, अगर वो हमरे पिछवाड़ा में बांस पेल सकत हैं, तो हम रावण के पिछवाड़ा में रोटावेटर वाला फार पेल देबै। गब्बर का नाम पूरे दहशत है। गब्बर का बसंती जान ले। अगर रावण हमरे जान गए ना। चल। छोड़ गब्बर, छोड़, छोड़ भगवती, छोड़, छोड़ हमका तो, छोड़। गब्बर जिसका हाथ पकड़ लेता, ओका छोड़त ना। पहिला नंबर, तू बहुत खूबसूरत है। चल के हम अपने अड्डा पे डांस करूँ पहले। चल, चल जल्दी। चेलवा, ए चेलवा, अरे ये जात रे, पकड़ चेलवा। हाँ, साला रहे कहाँ रे? हाँ, रहे कहाँ? अबे घिसिया ले जा साले। अरे सरदार, ए बसंती काउ खाइ लीन, जौन इतना भैंस होई गी बाटिन। ए कालिया, ये साला बसंती नहीं है रे जिसको तू बसंती समझ रहा है, ये तो मंदोदरी है, मंदोदरी। सरदार, बहुत दिन होइ गया नाच देखे, दो चार ठुमका इनका लगवाई दिया। अरे, ये नाचेगी, जरूर नाचेगी, क्योंकि गब्बर के खौफ से ये जरूर नाचेगी। का रे चेलवा सारे, तेज पकड़, पकड़ सारे। साले संभाल नाहीं जात बाटे, आ यहाँ नाच देखे। पकड़ जल्दी। अरे सरदार, का करी? पता न कानी कोनो चक्की काटा खाई मोटाई गी बाटी। अरे टेंशन मत ले, ये जब नाचेगी ना, इसका सारा चर्बी नीचे से लेकर ऊपर तक सारा नशा उतर जाएगा। ए गब्बर, जनता ना, अगर हमरे रावण आ गया ना, गँड़िया में रोटावेटर चलवा के बराबर का चना बोइ दिए, समझा? गब्बर के खौफ से पूरा दुनिया केहू न बोले। बताइ देते, तोहरे रावण सावण हमरे पिछवाड़ा के पाद ही दे टूट जाए। और बोल, चल। चल। का रे, सभवा कहाँ गा? देखात नाहीं साला। सभवा! ई साला कहाँ का तो गांजा वांजा ना पिए चला गा। साला गा कहाँ? या सोवत साल। अरे सारे, या सोवत है, हम सारे मान लिया यही मंदोदरी के यहाँ सोवत है। काऊ सरदार? वो मंदोदरी के लइया आई। चल पहले ओकर देख सारे। कौन मंदोदरी सरदार? अरे वही अपनी बसंती है। सही में? हाँ, चल उतर। अरे सरदार, ई बसंती है? अरे बसंती नहीं है तो और क्या, और कौन है रे? सरदार, पहली बार तो बसंती बहुत पातर रहे, अब की बार बसंती बहुत हौदा ऐसा रहे। कौनो डिसबैलेंस ना हो, बसंती नहीं हो क्या? हमका लागत है कौनो ऐर गैर उठाए जा तू। सारे बसंती नहीं है, तोका देखा ना, सारे सोवत है पेड़े पे। ये बसंती सारे निवारत है जैसे मार। हट! ए गब्बर भगवती लूटू, हम बसंती तोका जनात हई, हम बसंती ना होई, हम मंदोदरी हई, रावण की पत्नी। हमारे एक घूसा मारब ना, जमीनिया में गड़ जात जाबा तू सब। तुमका ना चनिए पदनिए समझे है का? ए मंदोदरी, जब 16 का बसंती को उठाए रहे, धर्मेंद्र और जितेंद्र कुछ ना कह पाए, तू का कह लेबू? जितेंद्र ना रहे ना, अमिताभ बच्चन रहे ना। अरे भाई, अमिताभ बच्चन कुछ ना कह पाए, तहार रावण हमार का कह नहीं है? जनता ना भाई, हमारे रावण होते होंगे, मरिए एक तमाचा ना, छल्ले से मूत देबा, अगवाड़ा पिछवाड़ा दुन्नू लीक होई जाए। आवे दे, आवे दे रावणवा सारे के, सीधे बंदूक निकालब, सीधा पछवाड़ा में सारे के लगाई देबे। जाओ, अपने अपने अड्डा पे खड़ा हो जा, और वहां से निशाना लगाए रह जा, जा, भाग ही नहीं पावे। नाचना तो पड़ेगा तेरे को। ना नाचब, ना नाचब गब्बर, ना नाचब हम। ये तो गब्बर के साथ बहुत ही नाइंसाफी कर रही है। ए गब्बर, अबे हमरे रावण होते होंगे तो मार देंगे तोका ना। अब तू नचावे भूल जावा फिर तू आज के बाद। अरे ओ साहबा। जी सरदार। बहुत ही नाइंसाफी है इस गब्बर के साथ। लगा जरा निशाना इस मोटी को। साले, एक ही मोटी लड़की तोकी ना सुधरत बा। अरे ये मंदोदरी, मारा जिन, तोका फिर के नचाए ना। 5 लाख रुपया दे नाची। डील पक्की, तुरंत नाचा। अरे ओ सरदार, तू हमका बेचत है? अरे नहीं साहबा, बेच नहीं रहा हूँ यार। अरे मैं तुम्हारा दिन भर गुलामी करता हूँ, फिर भी बेच रहा है। अरे सारे बेचत रहे, तू तो मजा करता है ससुराऊ। मात्र ओका फुसलावत ही ताकि नाचे। हाँ, हाँ, सही बा सरदार। अरे ओ कालिया, लगा जरा गाना तो। कमरिया लपालप पे ते हो। जी सरदार, लगावत है गाना तुरंत। कमरिया करे लपालप, लॉलीपॉप लागेलू। ए गब्बर, हम आर्केस्ट्रा कोनो छमिया ना हो जौन तोरे चेला चपा के साथे नाचा। तोका नाचे को या और उनका से पना है, समझे? ए कालिया। हाँ, सरदार। लगा जरा गाना कौनो लपकौआ झपकौआ वाला लगा रे। कोई सरदार लग गवले। लगा। ए छलकता हमरो जवनिया ए राजा। अरे बाप रे, ई देखा मंदोदरिया के, ई तो देखत है हियाँ लहंगा उठा उठा के नाचत बाटे। आ ई कभो हमका नाच के देखाए थे नाहीं। आ ई यहाँ कहाँ नौटंकी खड़ी के बाटे, यहाँ नाचत बाटे। हाँ? मंदोदरी! मंदोदरी! अरे मंदोदरी, तू हियाँ लहंगा उठाए के हमर हिलाए हिलाए के नाचत हू। अरे हमका तो कभो नाच के नाहीं देखाऊ। अब तोरे साथे हम ना रहबै, हम रहब गब्बर साथे। गब्बर हमका 2 मिनट नाचे के 5 लाख रुपये देत बाटे ना हमका। हाँ? अरे कवन गब्बर, कहाँ का गब्बर? अरे ये गब्बर निपोरी कहाँ से पैदा होइ गया? ये गब्बर। गब्बर। कौन है रे भाई? कौन है? अरे हम रावण हई। हम गब्बर हई, गब्बर। ज्यादा बोलबे सारे ना। गब्बर। बच्चा दूर दूर कोसों कोसों दूर रोता है तो माँ बोलती है, "बेटा, सो जा, सो जा, वरना गब्बर आ जाएगा।" तू रावण होइ के गब्बर के एरिया में वो रोब से बात करता है, हाँ? अरे हम रावण ही रावण। सैनिकों, तुरंत इसको पकड़ लो, घेर लो। जी सर। तोहका ई दुश्मनी बहुत महंगी पड़े। अरे, ज्यादा बोलो तो ठोक दे। रावण, चुप, हाँ, चुप। अरे मंदोदरी, अरे तोहई खातिर हमका ई गब्बर मारत बाटे। हाँ? हम गब्बर साथे रह, तोरे साथे ना रहबै। हाँ, मंदोदरी। ए, गब्बर! बोला, ओके। सीधा आराम से खड़ा रहा। सरदार, बांध दे का सारे पेड़ में। नहीं सरदार, इहू नचावा। हाँ सरदार। वैसे तो बात ठीक करते तुम्हें। एकरी इनका सारी नाच में चली जाए। हाँ सरदार। मंदोदरी, नचबू तू? हम ना नाचब, हमार गोड़ पिराए लागत है। अपने पति रावण के साथ एक बार नाचा। ठीक है। ए, मंदोदरी, अरे गब्बर का काम तो चली जाऊँ नाचाई। नाचा, 2 लाख और तोका दे। और ए! अरे नाचम, नाचम गब्बर, नाचम, नाचम, नाचम। ए, फिर बोले ना, बोले ना, नाच। अरे रे रावणवा, ई बताओ, केहू मर मुर गया है क्या तोहरे घरे में? अरे, अरे, हमरे लिए ते मंदोदरी मर गई है। हाँ? अगर ठुमका ठुमका वाला ना नाचा, रोवई वाली कौनो सीन I, तुरंत शूट कर दे। मंदोदरी। अरे नाचा जाए, नाचा जाए। ना जाने कहाँ से, अरे राम हो। नाचे के परे तो बाटे। हम कबहू ना नाचे रहे। हम तो अपने जमाना में नचवावत रहे तो सबको सोना चांदी बंटवावत रहे। अरे सरदार, ई कौन गाना में नाचत बाटे? आई गब्बरवा तो हमका बंदूक देखा के नचवावत बाटे। अरे भैंसैयो, खुशी से ठुमका लगावत रहे, यह देख। नाचे को नाचे, ज्यादा बोला ना। सरदार, ई तो लोटत पोटत बा। अरे गब्बर भैया, हम ना नाच पाउब, हमका छोड़ दा। अरे हम तो दमक मरी थी। नाच। अरे, अरे गब्बर। नाच, नाच, नाच। सारे नाच बनाई है। गब्बर, अरे हम तोका बताए दे, हम दमक मरी जाई, हमका छोड़ दा। अरे हमरे खांसी आवत था, हमरे बवासीर हो, छोड़ दा, छोड़ दा। ए मंदोदरी, चला बैठा। ई सार के रमणवा नाच। अरे, अरे गब्बर, अरे गब्बर भैया, हमका छोड़ दा। अरे हम तो दमा के मरी जाई। अरे हमरे टीबी पकड़े बा। अरे। अरे। सारे। अरे गब्बर छोड़ दे। अरे गब्बर छोड़ दे, हम कब चले, खड़ा हो, खड़ा हो। अरे मंदोदरी के ले जा। खड़ा हो। मंदोदरी के ले जा, हमका मंदोदरी ना चाहिए गब्बर। हम जानत ही तू है गब्बर है ना, जवन एकदम बसंती के पकड़े रहा शोले पिक्चरवा का ना? हाँ, वही गब्बर है। अरे गलती होइ गई, क्षमा करा। अरे हम रावण ही, हमका तो हमारे इज्जत करा। जा भाग, भाग, अरे, भाग। अरे जाते ही। मंदोदरी के ना जा, भाग। सरदार, कौनो मजा ना आई है। अब मंदोदरी के नचउबा कि नहीं? मंदोदरी तब आपन होइ गई यही। अब मंदोदरी का तो नचावे का। सरदार, हाँ। मंदोदरी भाग गई। का रे, अरे देखा ना, मंदोदरी भाग गई, चाल सारे लखत रहे रे। अरे क्या लखत रहे रे? हैं? अरे ओ साहब। जी सरदार। जरा देख तो, पूरा 10 लाख रुपए रखा था, वो तो ना भाग के मंदोदरी है। देख पहिले। सरदार, कुल लाई गए पेटिया सहित। अरे साले, बर्बाद होइ गए, का खाबे या घंटा खाबे सारे जंगले में? आ? अरे सरदार, जौन सरकार अपने से ऊपर इनमवा रखे बा। अरे ओ कालिया। हाँ सरदार। साहबा को हमका लगता है मालूम ना ही बाटे। सरकार ने क्या इनाम रखा, जरा बता इसको साले को तो। अरे सरदार, इनाम तो 50,000 रुपये रहा। अरे घट के 10 रुपये होइ गवा। अरे साला, ये सरदार का इमेज गंदा कर रहा रे।